अरे हमार दादा हो दादा, अरे हमार दादा, बड़ा थकी गए रहेन बहिनी, बड़ा थकी गए रहेन। एतना कुल कपड़ा हमार बुअवे धोवाई है, अइसन लागत है हमरे घर का रानी महारानी मुखर्जी हुआ हमार बुअवे। मने एतना काम क्यों करावत है वो अपने भतीजा से? जान बची तौ लाखों पाए, लौट के बुद्धू घर को आया। चल नीक बाटे, अतनी भर आराम कइली, उ बहुत नीक रही, नहीं तब कौनी ओर से अइहैं, सूतत बैठत देखिहैं, फिर जगइहैं, हमा उठइहैं। या बहिनी, यही के नाते आइ गए हन घर के पिछवा। जब पिछवा रहबै ना, तो जल्दी हेरे हमा पइहैं ना। अब यही पेड़ के नीचे बैठा रहबै, हाँ, चाहे सूता रहबै, केउ जानी ना पाई। यहाँ बहुत कमै पिछवा आवत है हमरे घर के मनई। ए बिरेंदर जी, बिरेंदर जी, जाई का हमा खातिर दुई ठो साड़ी ले आवता बिरेंदर जी, हमरे नाई बाटे हो। अरे तोहरा लगन का हाथ गोड़े बाटे, तोहरे बापे के नौकर या तोहरे माई का नौकर नाई होई जानियो। हैं, घर में लायन आसरा दई दिहन तोहरे लगन का बहिनो कम्मा बाटे, साड़ी लाई, गहना लाई, तब पहिनाई ओढ़ाई, तब तोहर लगबू पहिनबू ओढ़बू। ऐ जन कटवट पहिन के घूमती हव ना, तोहरे शरम नाम का चीज नहीं है, बेशरम ही बेशरम। हम त सोचे रहन बड़की से नीक तू हयू। अरे त का भाई, तू हमार सैया नहीं हुआ? भाड़ में जाए तोहर सैया, जानियो, तुहसे का लेना देना। जाई का साड़ी लपेटा साड़ी, नहीं त हमार माई फिर से देखिहैं त अबकी टंगड़ी तोहर तूर दिहैं जौन गोरार गोरार बाटा। जा हमारी सैया तो अपने माई वाली करती हो, हमरा वाली कइ लिया करो कबो कबो। माई वाली करिती है, अरे हमार वाली त केउ करता ही ना है, तू माई के पीछे परी हो। आग लगे जाए ना का हम ये आयन, ये हमारे सैया, तू हम्मे काहे देखे जरती हो काहे? तू तो हमार बलमू, हमार सजनू हुआ। तू ऐसा करबा तो हमारी दीदी तो हमें बहुत सुनाई, बहुत ज्यादा। तोहरे घर के मनई तोहरा कंट्रोल में बाटे ना कि हमारे। तू समझाई सकते हो। हम समझाई सकिती है, चली जाती तो नीक ही रहती। यहाँ हमार हालत पस्त होइ गए, पूछे आयु नहीं कि कहाँ है बीरेंद्र। काहे पस्त होइ गए तोहार हालत? का तुहे बताई कि अपन बेइज्जती कराई, बेइज्जती? जा यहाँ से जाओ, तोहरे मुँह हम ना लागे चाहिती। जाओ, नहीं तो अब केउ देख ली तो गलत समझी, गलत। क्या लियो? गलत काहे केउ समझी? तो हमार मनसेधू नहीं हुआ? नहीं होई, हम तोर मनसेधू नहीं होई। नहीं, तू दिल तोड़े वाली बात कह दिया बीरेंद्र। फिलहाल के लिए बीरेंद्र तू हमारे दिल तोड़ दिया, दिल चकनाचूर कइ दिहा, चकनाचूर। हमसे बात ना किहा, बात ना किहा हमसे, हम मनावे आया ना। आगे लागे चाहे बहिनी लोग, भैया लोग, यहाँ हम्मे मनावे वाला केउ हइये नाई है। हम उन्हें मनावे जब हम पागल हैं, पागल ही का। का बताई हम, हमरे त कुछ आवत ही ना समझ मा। जाइत है सूते, अब मिल गए बाटे कपड़ा धोई का छुट्टी। क्या कहती है भैया, क्या कहती है, तुम्हें छुट्टी मिला? भैया मेरे बहना को तुम ना भुलाना, अभी तुम धोए हो कपड़ा, अब बर्तन माज के जरा आना। भैया मेरे बहना को तुम ना भुलाना, भैया मेरे। अरे दादा, दादा, अरे दादा, का रे, का रे मन बड़वा गबरवा, तोका हमसे डरी ना लागत तनिका, बड़ा हन तोसे बड़ा। डरी? या भैया, तुमसे घर का कुत्ता बिल्ली ना डराए, हम तो फिर भी इंसान होई। तुमसे डरी, मतलब कि कायर, कायर घर के मनई। काहे रे? अइसन काहे ते कहती है? काहे कि तोहरे केतना निकम्मा हमरे घर मा केउ नाई रहा। ए हमारे भैया, हमरा नाई, यही के नाते हम भौजाई से डर लिहे हैं ना डरी। अब तुम्हें बर्तन धोवे के पड़ी हमारे भैया, बर्तन। रगड़ घस, रगड़ घस, रगड़ घस, बर्तन मजिहैं हमारे भैया धई के घस। भाग यहाँ से, भाग, भाग, ना मार के दूना चुरकी तोहार खोल देबै, जानी जायो। चुड़ैल बनाई बाबा तुहें, चुड़ैल शैतान के नानी। चली जा यहाँ से, चली जा। नहीं बर्तन तन माजब, काहे माजी, तोहर गुलाम होई, या तोहर भौजाई के गुलाम होई? या भैया, लास्ट बेरी कही थी प्यारी से, लइ ला बर्तनवा सीधे जा माज दिया, माज, ढेरी नाई है, बिहान ढेरी रही। आज और भौजी हमार सबेरे में माज के रख दिहे हैं। नहीं माजब त का कइ लेबे, का कइ लेबे ते, का करबे रे, बताओ त। का करब भैया का, तो नहीं मालूम? हाँ? का करबे? सुन पनखवा के बोलैबे, हाँ? केका बोलैबे? चंपा कलिया के बोलैबे? या मोटकी भौजी के बोलैबे? ललकी भौजी के, दखिनही के? बोलाओ, केहू से ना हम डेराई, तो बोलाओ, बोलाओ। सोच लिया भैया, अगर बोलाई लिहैं त फिर बड़ी दिक्कत होइ जाई भैया, बड़ी दिक्कत। फिर जौन मजलका बर्तनवा है, उहो तुहें घसे के परी, रगड़ घस से रगड़ घस। नाही, हम ना माजब बर्तन ना कुछ। कपड़ा धोइ लिहन, उहे मेहरबानी हमार समझा, तोहर लगन के ऊपर की हैं। अच्छा, तो हम मेहरबानी कराई थी है हमार भैया। बुआ, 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 छोटकी बुआ, बड़की बुआ। मने देखा ले हाल, बुआ काहे बोलावत है रे, हे नट्टिनिया, बुआ काहे बोलावत है? भैया, हमरे मुँह मा जीभ बाटे, जुबान बाटे हमरे लगे, भगवान दिहे हैं, ऊपर वाला दिहे है, ईश्वर दिहे है। त भैया, अबहिन त बुआ के बोलाई थी, अब मैया के बोलाइब, दादा के बोलाइब। बोला, बोला, अब बोला, तोहरे मुँह मा दही जामी गा। लाव दे लाव, माज लिया बा बर्तनवा। बम्बई में बना के खात रहन तो हम माजत रहन, यहूँ माज लिया बा। Thank you भैया, thank you. ले हमार भैया माज दिया बर्तन, तो बड़ा नीक है। भैया मेरे, बहना को तुम ना भुलाना। नाई भुलाबै, ए हमार बहिन, नाई भुलाबै। एक बेरी माई दादा कहूँ जाई दियो, आ बुआ के घर से चली जाई दियो, फिर ओके बाद एतना काढ़ब, एतना काढ़ब कि तुहाँ तोहर भौजाई ना बचाई पइहैं। जब साँपे के दाँत निकरि जाती है ना भैया, तो ओका काटे न काटे बराबर ही है, बराबर। आ तू बिना विष के साँप हुआ, बिना विष के साँप, कुछ ना बिगाड़ पइबो हमारी, जा काम करवा अपन। भैया हो, बाय बाय, टाटा। तू खुद से मारे हो अपने मुँह मा चाटा। गजब बेइज्जती है बहिनी। जवन बहिनी हमरे आगे गिड़गिड़ात रही, "भैया हई ले आयो, भैया हऊ ले आयो," उहे बहिनी आज हमसे बर्तन माजे कहती है। अइसन लागत ही हम पाप किहे हन, पाप। कवन पाप किहे हन, हमरे खुद ही ना समझ ही आवत। चला, अब यह तनी भर बर्तन माजा कि हम माज दी। बम्बई में बनावत खात रहन, माजत धोवत रहन, कौन बड़ी बात है, हूँ माज दिया बाय। हे नाही त का मरद बर्तन नहीं मजती नी, माजती हैं। हाँ, लेकिन बहिनी लोग, भैया लोग, गाँव के मरद बर्तन ना मजती नी, लेकिन हम बम्बई के होई, माज दिया, माज बर्तन। इनका लोगन के शर्मिंदा करे ना, हम शर्मिंदा हुए वाला पंस ना होई। जिंदगी हमारा झंड है, तबा हमार घमंड है। कौना बात ही नहीं, जिंदगी रहा जवन झंड है। मने जेकरे घर मा 10-10 मेहरारू रहै, उ बर्तन मरद माजै, ओकरी का औकात है घर मा, का हैसियत ही है? आय? कुत्ता बराबर ही है या नौकर? कौनो बात ही नहीं, यह समय ना, जब हमारी समय बुरा चलती है, तो जेकरे मुँह मा हमेशा जबान ही ना रहा, वहू के जीभ नया नया डड़ियानी बाटे। माज लिया, माज अम्मा, कौन बड़ी बात ही है? मने बर्तन के नहीं माजती है, बर्तन माजे में कौन बड़ा पहाड़ तोड़े के रहती है? ये का हो वीरेंद्र, ये का करत हो भैया? बर्तन माजत हो, बर्तन ददई। का करी भैया, अब तुहू कहि लियो, लइ ले हमार मजा लइ लियो। ए भैया, जेकरे घर का मेहरारू एतनी टियपड़ हुआए, मर्द का बर्तन मजही के परी ना। भैया हो, जानती नाई हो, आज हम्मा बर्तन माजे के नौबतिया ह, बिहान तुहू के आई, हंसेव ना हमरे ऊपर। नाई आई, हमरे ऊपर ऐसन नौबती नाई आई हमार भैया। अब तोहरे घतन कांड करब तो होई सकती हमारी मेहरारू हमसे बर्तन मजावे। लेकिन भैया, तुहें कैसे पता ई मेहरारू करावती हैं? ना, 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 मेहरारू ना करावती हैं। अरे, हमरे झौलही झौलही बहिनी हैं दुई ठू, उन्हन का कारनामा हुए। ए बहिनी लोग, भैया लोग, आप सबसे कही था, जे जे वीडियो मा कमेंट किहे रहा, आप सबका नाम लास्ट मा बोली जाई, तो आपन आपन नाम जरूर सुना जाई, लास्ट तक वीडियो देखा जावा जाए। चैनल के सब्सक्राइब, वीडियो के लाइक और शेयर, कमेंट जरूर करा जावा जाए, ठीक है? नीक सूखी हालत ही रहा बेचारू के, ऐसा नहीं लागत है जैसा कुलवरियन से पनौती छावा है जीजियन के ऊपर। हे वीरेंद्र भैया, वीरेंद्र भैया, हम तो तुहा बड़ा नीक समझत रहन, छोटकन से भी ज्यादा नीक समझत रहन, शरीफ सज्जन समझती रहन, लेकिन भैया, लेकिन तू तो बड़ा नीच हरकत किहा भैया, बड़ा नीच हरकत। नीच ऊच हरकत तो सब करती रहती है, लेकिन भैया तोहरे केतना बुरा काम हमरे घर मा केउ ना किहे रहा, वैसा बर्तना माजत तू बड़ा नीक देखाते है। लइ लिया भौजी, लइ लिया, तुहू मजा लइ लिया। आज का हमार बहिन हमरे खिलाफ ही, हमार मेहरारू हमरे खिलाफ ही, त भौजाई लोग तोहरे तो रहबे करबू ना। भैया डैलक मारत है भैया, मुसीबत सबके ऊपर आवती है। या भैया, मुसीबत सबके ऊपर आवत है, लेकिन ई मुसीबतवा तू जान बूझ के अपने ऊपर आ लाए है, जान बूझ के। बादी के ना सोचियो कि बादी माई के पता चली, दादा के पता चली, मेहरारू के पता चली, त का हसरिया होई। देख लिया भौजी, देख लिया, हमरे बहिन लोग जौन जमीनी पे घुरुच घुरुच चलत रही, घुरुच घुरुच, आज का नहु लोगन का पर निकरिया हमारे भौजी, पर निकरिया। का भा हमार भैया पर निकरिया है? आय? उड़े ना देब अपने बहिनी के। अरे हमरन का तो हम इच्छा होई उड़े का। खैर कौनो बात नहीं, ये हमारे भैया हई कचरा वाला बर्तन वाला ही आए हैं, मेहमान से हमारे आवत है तो हिम खाती हैं। ले भैया, ये माजे दिया, माजा हम माजा, ये वीरेंद्र भैया माजा, आ वीरेंद्र भैया माजा, जम के माजा बर्तन, तोहरे तो मजा बाटे भला भाई, तोहरे घतन जब के भी मजा पाई, तो ओकर मजा मजा होई जाई। अरे, यका मजा कहती हमार भौजाई, मजा? मजा नाहीं, सजा हुआ। नाहीं, नाहीं, मजा हुआ, मजा। ए हमार बिरेंदरी, तू बड़ा नीक काम करत हो। ऐसा जो काम करत तुहसे मैया खुश रहिहैं, भौजैया खुश रहिहैं, मेहरारू बहिनी सब। त तू काहे ना सरऊ मजत हो? तू आए का मजो, हाँ? तोहरे साली का हम भगाए लई जाई। रहै द्यो, रहै। तीन मेहरारू त पहिले से तुहैं चरत खाती हैं। हमरा बहिन का लई अइबौ ना, त जानत ही नाहीं। तोहार जियब हराम होई जाई, जियब। काहे कि हमरा बहिनिया कम्मै ना समझे। आ हमरा बड़की जीजी का बहिनी जतना सुन लिहे कि भगावे के बात किहे हयौ ना, त जानी जाया जान तोहरे सिरा लपटियाई जइहैं। जा हमार भौजी, मजाक करित है। ए भौजी बसंती, एक समझाई दो, काहे इतना अत्याचार करत है, बड़ा है वसे बड़ा। हे त का भा बड़ा है यौ? जानत है, इंसाफ मा ना केउ बड़ा रहती है, ना केउ छोटी रहती है। जे गलत करत है, उ गलत है भैया, गलत है, हर हाल मा गलत है। अभी मगरमच्छ का आंसू ना बहाओ, मगरमच्छ का आंसू प तोहरे ना, हमन का कौनो रउआ ना टेढ़ हुई। ए भैया, करौ काम, करौ काम, देश मा आपन करौ नाम। मुसीबत तो अपने आप ही के हम बनाई लिहे हयन। काम त करही के परी दादा, काम त करही के परी ना। हेलो बहिनी लोग, भैया लोग, बाबू लोगे, तो कैसे हो आप सब? तो बहिनी लोग, भैया लोगे, जे जे परसों के वीडियो मा कमेंट किहे रहा, उनके उनके नाम हमार मोटका पतोहा बोले जाती हैं। और काल के वीडियो मा जे कमेंट किहे है आवाज के वीडियो मा, उनके नाम बिहान बोल जाई। तो ओके लिए बुरा ना मानो बहिनी लोग, भैया लोगे, क्योंकि ये कमेंट वाला वीडियो हुए तो नाव ज्यादा रहा, यही के नाते इतना इतना नाव बोली जाए। और हाँ बहिनी लोग, भैया लोगे, आप सब बहुत प्यारे हो, बहुत अच्छे हो, बहुत प्यारा प्यारा कमेंट करत हो। बहिनी लोग, भैया लोग, बाबू लोगे, आप सबके लिए एक ठो नया वीडियो आवे वाला बाटे। जे जे हमार टॉप सब्सक्राइबर एंड कमेंटर हईन, तो उन सबके नाव बोली जाई। तो वीडियो में आगे पता चली कि हमरे चैनल पे के टॉप सब्सक्राइबर एंड कमेंटर है, जेका खुद हमार यूट्यूब चैनल सोना कॉमेडी टीवी ही सजेस्ट करत है। तो आप सबके आगे के वीडियो में पता चली, इसीलिए आगे के वीडियो आप सब देखा बिल्कुल ना भुलावा जाई, जोन जोन आगे के वीडियो आई। कादिर शेख जी, आपके शुक्रिया। दीपक कुमार जी, आपके भी शुक्रिया। नवाजुद्दीन खान जी, आपके धन्यवाद। जया वर्मा जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के तहे दिल से धन्यवाद। सलोनी चौरसिया जी, आपके शुक्रिया। सुप्रिया जी, आपके धन्यवाद। सरोज चौबे जी, आपके धन्यवाद। नंदिनी जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के बहुत बहुत शुक्रिया। अनीता चौधरी जी, आपके धन्यवाद। साहिबा जी, आपके भी धन्यवाद। साधना अजय कुमार जी, आपके शुक्रिया। लक्ष्मी गुप्ता जी, आपके बहुत बहुत शुक्रिया, तहे दिल से शुक्रिया। नाजिया बानो जी, आपके शुक्रिया। सबिता तिवारी जी, आपके धन्यवाद। बीरेंद्र सागर जी, आपके शुक्रिया। गोलू सिंह जी, आपके बहुत बहुत शुक्रिया। आप सब लोगन के शुक्रिया। आरजू खान जी, आपके शुक्रिया। शांति वर्मा जी, आपके धन्यवाद। शर्मिला प्रजापति जी, आपके शुक्रिया। पन्नालाल आर्या जी, आपके बहुत बहुत शुक्रिया। आप सब लोगन के शुक्रिया and thank you so much. Meenu Devi ji, आपके धन्यवाद। आदित्य कुमार जी, आपके भी धन्यवाद। अखिलेश पांडे जी, आपके शुक्रिया। सरिता सोनी जी, आपके बहुत बहुत शुक्रिया, तहे दिल से शुक्रिया। सन्मिता विश्वकर्मा जी, आपके शुक्रिया। चंदा यादव जी, आपके शुक्रिया। साक्षी सिंह जी, आपके धन्यवाद। राम कुमार जी, आपके बहुत बहुत शुक्रिया, तहे दिल से शुक्रिया। अनुपमा सिंह जी, आपके शुक्रिया। सौरभ जी, आपके धन्यवाद। बालकेश जी, आपके धन्यवाद। आरती कुमारी जी, आपके बहुत बहुत शुक्रिया। आप सब लोगन के बहुत बहुत शुक्रिया। अभय चौबे जी, आपके शुक्रिया। कुलदीप कनौजिया जी, आपके भी शुक्रिया। जैनब खान जी, आपके धन्यवाद। रानी मिश्रा जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के शुक्रिया, शुक्रिया। मीना सिंह जी, आपके शुक्रिया। राम त्रिपाठी जी, आपके धन्यवाद। कनक लता जी, आपके भी शुक्रिया। दीपा मिश्रा जी, आपके बहुत बहुत शुक्रिया। आप सब लोगन के शुक्रिया। उषा यादव जी, आपके धन्यवाद। मिथिलेश जी, आपके शुक्रिया। सालू तिवारी जी, आपके शुक्रिया। तनु पांडे जी, आपके धन्यवाद। आप सब लोगन के तहे दिल से धन्यवाद। दुर्गा जी, आपके शुक्रिया। मुबशिरा सैयद जी, आपके धन्यवाद। रानी शुक्ला जी, आपके शुक्रिया। शुक्रिया। राम किशन लोधी जी, आपके बहुत बहुत शुक्रिया, तहे दिल से शुक्रिया। किरण गुप्ता जी, आपके शुक्रिया। कोमल कुमारी जी, आपके भी शुक्रिया। भीम यादव जी, आपके धन्यवाद। सुनीता यादव जी, आपके बहुत बहुत शुक्रिया, तहे दिल से शुक्रिया। ससीन अंसारी जी, आपके शुक्रिया। इंद्रामणि यादव जी, आपके शुक्रिया। प्रियंका सिंह जी, आपके धन्यवाद। नयनचंद जी, आपके बहुत बहुत शुक्रिया, तहे दिल से शुक्रिया। आप सब लोगन के बहिनी लोग, भैया लोग, बहुत बहुत शुक्रिया। अंतरिक्ष जी, आपके धन्यवाद। सोनिया विश्वकर्मा जी, आपके धन्यवाद। सीमा श्रीवास्तव जी, आपके शुक्रिया। शमीमा जी, आपके बहुत बहुत शुक्रिया, तहे दिल से शुक्रिया आप सबके। संगीता विश्वकर्मा जी, आपके धन्यवाद। सना हाशमी जी, आपके शुक्रिया। कविता चौधरी जी, आपके भी शुक्रिया। रामवीर चौहान जी, आपके धन्यवाद। आप सब लोगन के शुक्रिया, बहुत बहुत शुक्रिया बहिनी भैया बाबू लोग। सुमित जी, आपके शुक्रिया। कोमल सोनकर जी, आपके भी शुक्रिया। फूलचंद्र यादव जी, आपके धन्यवाद। सुनीता विश्वकर्मा जी, आपके बहुत बहुत शुक्रिया, तहे दिल से शुक्रिया आप सबके। प्रतिभा जी, आपके शुक्रिया। जीत बंधक कुमार जी, आपके धन्यवाद। शोभा चौधरी जी, आपके शुक्रिया। आर्यंश कुमार जी, आपके बहुत बहुत शुक्रिया। आप सब लोगन के शुक्रिया, शुक्रिया। तो बहिनी लोग, भैया लोग, एतने रहा कमेंट वाला नाम। और हाँ, 2 दिन के कमेंट वाला नाम हम कल बोलब। बहिनी लोग, भैया लोग, आप सबसे ये कही जाए कि हमरे चैनल के सब्सक्राइब कर लिया जावा जाए, वीडियो के लाइक कर दिया जावा जाए और वीडियो के नीचे एक ठो प्यारा प्यारा कमेंट जरूर से जरूर करा जावा जाए। और हाँ बहिनी लोग, भैया लोग, वीडियो के नीचे एक ठो कमेंट कर दिया जावा जाए। कुछ दिन में आप सबके लिए एक वीडियो और आई कि हमरे चैनल पे सबसे ज्यादा टॉप सब्सक्राइबर एंड कमेंटर के बाटे, जेका खुद बहिनी लोग, भैया लोग हमार यूट्यूब चैनल सजेस्ट करत है। तो आप सबके बताई जाई कि टॉप सब्सक्राइबर के के है। तो आगे के वीडियो देखा बिल्कुल ना भुलावा जावा जाई। बहिनी लोग, भैया लोग, जेकर जेकर नाव नाई बोले गया है, उनके नाव बोले जाई, तो परेशान बिल्कुल ना हुआ जावा जाई। सोना बहिनी के तबीयत खराब होए के वजह से नाव नाई बोले गए रहा, यही के नाते कमेंट वाला नाव बहुत बाटे, तो आप सबके नाम बोल जाई, परेशान ना हुआ जावा जाई आप सब। और हाँ बहिनी लोग, भैया लोग, हमरे पतोहियन के इतना प्यार दिए के लिए आप सबके बहुत बहुत शुक्रिया। आगे और धमाल धमाल ढासू ढासू वीडियो आई आप सबके हंसावे खातिर। वीडियो के दिल पे न लिया जावा जाए, वीडियो खाली खाली आप सबके एंटरटेनमेंट के लिए है। वीडियो देखा जावा जाए, एंजॉय करा जावा जाए। आगे और वीडियो आई जिससे आप सबके मजा भी बहुत ज्यादा आई। तो आगे के वीडियो देखे खातिर बिल्कुल ना भुलावा जाए। तो आज के लिए बस इतना ही। अब मुलाकात अगले वीडियो में होई, तब तक के लिए टाटा, बाय बाय, गुड आफ्टरनून, जय हिंद, जय भारत, जय हिंद।